हाँ, तो बनवारी जी, बताइए, क्या दिक्कत है इन्हें? अरे साहेब, ना पूछो साहेब, ई गउँवे में रहत रहा, एक मिली से एकर चक्कर रहा। अब ओकर शादी अंते तय होइ गए, अब एकर दिमगवे चढ़ गई, आऊ बाऊ बक्कत है, ऐसा समझे में नाहीं आवत है का किया जाए। अच्छा, अच्छा, और बताइए। सब बढ़िया है डॉक्टर साहब, आपन बताओ। मैं हाल चाल की बात नहीं, तबीयत की बात कर रहा हूँ कि और क्या समस्या है। समस्या तो डॉक्टर साहब पूछो ना, रोजे 2-2, 2.5-2.5 घंटा बतुआत रहने एक जमाना रहा, आज मिस कॉलो नाहीं आवत है तो सोच लियो काव गुजरी हमरे दिल पे। ई बतावा जाए, आप डॉक्टर हो ना? तब क्या हम तुम्हें भैंस चराने वाले लगते हैं? ई बताओ, बिना दर्द के दांत निकाल लेत हो? अब दांत निकालेंगे तो दर्द तो होगा ही। हम तो निकाल लेते हैं बिना दर्द के दांत। वो कैसे? देखो। चुप, बदतमीज, इडियट, नॉनसेंस। ये बताओ, पीते हो? हाँ साहब, मंगाई लो, लेकिन एक्कै पैक हम पियब। अरे, मैं पूछता हूँ कि दारू पीते हो, इसी वजह से तुम्हारी तबीयत खराब हुई है। साहेब, ना पूछो, बहुत दारू पियत है। ऐसइतिया जब से एका पता लाग है कि फुलगेनवा के बियाह तय होइ गया है, बहुत दारू पियत है साहेब। अच्छा, अच्छा, तो मेन समस्या ये है। देखिए, शराब पीने से इंसान धीरे धीरे, धीरे धीरे वो मर जाता है। तो हमहीं कौन जल्दी है डॉक्टर साहब? तू डॉक्टर हो कि पैजामा? ए, ये तो बड़ा बदतमीज है यार। ये बताओ, कौन सा ग्रुप है तुम्हारा? आजाद परिंदे। चुप बे, मैं व्हाट्सएप ग्रुप की बात नहीं कर रहा हूँ, इंटरनेट के औलाद। मैं ब्लड ग्रुप की बात कर रहा हूँ, ब्लड। ओहो, तो एका तो हम्मा पता ही नाहीं है। फिर तो टेस्ट होगा। अब देखो साहब, हम पढ़त नाहीं है, नहीं तो और बड़ी समस्या है, हम टेस्ट कैसे देबे? हमरे बड़के बप्पा जब कक्षा 1 में गए, हमार एडमिशन करावे, तो वहू टेस्ट लीन, हम फेल होइ गए, हमार स्कूल में नउवे नाहीं लिख गए, यही लिए हम पढ़ी नाहीं पाए आज तक। डॉक्टर साहब, तीन चार जगह ही देखाए देखाए दवाई लाइत है, रोज 100-100 रुपए की दवाई लाइत है, कौनो फायदा नाहीं डॉक्टर साहब। अच्छा, अच्छा, ठीक है, तो मैं 90 रुपए की दवाई दूंगा, 10 रुपए का फायदा होगा आपको। अरे यार, डॉक्टर हो कि पैजामा? हम एकरा तबीयतिया के बात करित है ना कि पैसा के फायदा के बात करित है। ई सार लागत है झोरा छापा है का? अरे छेदी काका, गड़बड़ाई गए यार। हम जब सऊदिया से लौटा रहे ना, तो रेलवे स्टेशनवा पे एक ठो किताब मिलत रहा, ओपे ऊपरा लिखा रहा ना कि 30 दिन में डॉक्टर कैसे बने। और खुशी वाली बात देखो, दाम खाली 20 रुपया रहा यार। हमरे लोग पढ़ पढ़ डॉक्टर बन जावा जात यार। अच्छा, अब की सफर जब जायो, लौटे लागो तो लिहे आओ तो। हमरे बाबा के बहुत इच्छा रहा कि हम डॉक्टर बनी। तो वो मर गए तो उनके इच्छा मर गए हुई छेदी काका, छोड़ो हटाओ। साहेब, आपका टाँका लगावे का आवत है? हाँ, बिल्कुल आता है। साहेब, हमार जुतवा ये फाट गए, निचवा के तलिया, ये टाँका लगाई देते। अरे यार, तुम तो बड़े बदतमीज हो यार। मैं ये टाँका नहीं, मैं ऑपरेशन करता हूँ, ऑपरेशन वाला टाँका लगाता हूँ। साले, ज्यादा परेशान करोगे साले, ऑपरेशन करके किडनियाँ निकालेंगे तुम्हारा हम। डॉक्टर साहब, लेकिन हमार बहुत अंधेर बीमारी है। क्या है, पूरी बात बताओ, डॉक्टर से कुछ छुपाना नहीं चाहिए। डॉक्टर साहब, हम जब खाना खाए लेते ना तो हमें भूख नहीं लागत है, और जब सोए जाते ना तो हमें नींद नहीं लागत है। अब हमें भी इन्हीं के भाषा में जवाब देना पड़ेगा। ओहो, this is very critical problem. ओहो, तो इस बीमारी का सफल इलाज है, जब रात को धूप निकलेगा तो आपको उसी धूप में सोना पड़ेगा, और जो मैं दवाई दूंगा उसे आपको सोने के बाद और जागने के पहले खाना पड़ेगा। हमें तो लागत है डॉक्टर साहब खरखोदवा दवाई बेचत है का? हमें लगता है दारू पीते पीते, शराब पीते पीते आपकी किडनी फेल हो गई है। कै नंबर से डॉक्टर साहब? अरे, ये कोई मैट्रिक एग्जाम नहीं है कि नंबर से फेल होगा, वो फेल हो जाता है। तो डॉक्टर साहब, आपका किडनिया काहे नहीं फेल है? आपके कहने का क्या मतलब है? डॉक्टर साहब, आपो तो पियत हो। ऐसा कैसे तुम कह सकते हो कि मैं शराब पीता हूँ? डॉक्टर साहब, आपके बोर्डवा पे हम पढ़े ना, लिखा है, "पी के गिर पड़े।" अरे बेवकूफ, वो मेरा नाम है। पी के मतलब पवन कल्याण, गिर पड़े मेरा सरनेम है। अच्छा, अच्छा, तो तोहरे पिताजी गिर परिन होइहैं, तब्बे गिर पड़े नाव रहा। ये तो उन्हीं से पूछना पड़ेगा, यमलोक जाकर। डॉक्टर साहब, कलिहाँ हमें जौन बोखरवा होइ गए रहा, एक ठो उपरा दवइया आप लिखे रहा, उ दवइया हेर ढारन पूरा मिलबे नहीं करा, कहूँ गौरा चौकी, बभनान, मस्किनवा, छपिया, कहूँ मिलता नहीं दवइया उ। अरे, वो तो मैं ऊपर पेन चलाकर ट्राई कर रहा था कि चल रहा है कि नहीं चल रहा है, वो दवा नहीं है। तब्बे तो डॉक्टर साहब बहुत परेशान भएन, कहूँ मिलबे नहीं करा। आज एक जने कहिन ना कि कहो तो मंगाई दी। ऐसे लोग भी मेडिकल खोल कर बैठ जाते हैं। हाँ डॉक्टर साहब, आप जब से दवाई दिया हुआ है, अरे एकदम टनटना है, ठंडी वंडी नाहीं लागत है हमरे। तो हम कहन कलुओ का यहीं दिखाई ली आप एक हियाँ। छेदी काका, ई दवाई का असरवा नाहीं हुआ है, ई 85 वाला नगीना के असर हुआ है। उनके दवइया माने बार समझित है हम। दिल लगा के मोहब्बत में धमाल करें, दिल लगा के मोहब्बत में धमाल करें, सिरप को अच्छी तरह से हिला के इस्तेमाल करें। ये लीजिए, सुबह, शाम, दोपहर, तीन टाइम, तीन तीन ढक्कन पीजिए, फिर जैसा होगा तबीयत वैसे आके बताइएगा। और कुछ दवाई दे रहा हूँ, एक एक गोली सुबह शाम उसे लीजिएगा। मेरा दिल टूटेगा जब उठेगी उसकी डोली, मेरा दिल टूटेगा जब उठेगी उसकी डोली, और सुबह शाम दोपहर बस एक एक गोली। तेरे बिना, तेरे बिना मैं भी जिंदगी बिताऊंगा, जिस दिन तुम्हारी शादी हुई उस दिन मैं भी पूड़ी सब्जी खाऊंगा। ए फुलगेना, मैं अलग जिंदगी जी रहा हूँ, मैं अलग जिंदगी जी रहा हूँ। जब से मेरी जान ने धोखा दिया, मैं सिर्फ दारू पी रहा हूँ, मैं सिर्फ दारू पी रहा हूँ। कुछ तो खास बात है उनकी बातों में, कुछ तो खास बात है उनकी बातों में, और वो नशा शराब में कहाँ, वो नशा शराब में कहाँ, जो नशा है उनकी आँखों में। चाहा है तुम्हें अरमान से भी ज्यादा, लगती हो तुम हँसी मुस्कान से भी ज्यादा। हर धड़कन, हर सांस है तुम्हारे लिए, क्या मांगोगी मेरी जान, मेरे जान से भी ज्यादा। हमरे दिल मा केतना दर्द है, हम देखाई नाहीं सकित है। हमरे दिल मा केतना दर्द है, हम देखाई नाहीं सकित है। तू हम्मे भले भुलाए जाओ, लेकिन हम तुम्हें भुलाए नाहीं सकित है, हम तुम्हें भुलाए नाहीं सकित है। मैं उनके दिल के बहुत करीब हूँ, मैं उनके दिल के बहुत करीब हूँ। वीडियो लाइक करो यारो, मैं बहुत गरीब हूँ। आप ही बताओ दोस्तों कि कलुआ ने क्या गलत किया है? आप ही बताओ दोस्तों, क्या कलुआ ने क्या गलत किया है? जिसको चाहा मैंने जान से भी ज्यादा, जिसको चाहा मैंने जान से भी ज्यादा, उसी ने मेरे साथ धोखा किया है। हाय फुलगेना। पत्ता कभी झड़ता नहीं, ये हवा झाड़ देती है। पत्ता कभी झड़ता नहीं, ये हवा झाड़ देती हैं। लड़के खुद नहीं बिगड़ते, इन्हें लड़कियां बिगाड़ देती हैं, इन्हें लड़कियां बिगाड़ देती हैं। बनवारी जी, एक काम करिए, अब कल्लू को ले जाकर दवा खिला दीजिए और इसे आराम की बहुत ज्यादा जरूरत है। ठीक है साहब, जैसन आप कहो। और भैया बाबू लोग, आप भी कमेंट में जरूर लिखिए कि कल्लू, ऊपर वाले से दुआ है कि आप जल्दी ठीक हो जाओ। मैं भी ऊपर वाले से यही रिक्वेस्ट करता हूँ कि कल्लू को जल्दी ठीक करे। और आप लोगों से एक और निवेदन है, रिक्वेस्ट है कि आप लोग चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें, रियांशी कार्टून चैनल। ऐसे ही आपको मस्त कार्टून वीडियो, कॉमेडी वीडियो आप सभी को मिलते रहेंगे। हाँ भैया, हम हैं बनवारी, रहेंगे आप सभी के आभारी। चैनल को सब्सक्राइब कर दो हमारी।